से देखो, भगवान चाहिए तो हमार तुम्हार पंचन का सिस्टर संजोग हमरे घर से है भाई। और बताओ बिटिया, खाना वाना बनावे आवत कि नहीं आवत? जी नहीं आंटी जी, खाना बनाना तो मुझे नहीं आता है। मैंने बस कॉलेज तक पढ़ाई कर रखी है और मैं आगे चल के जॉब करूंगी। मझिलई जिज्जी, अब खाना बनावे नहीं आवत तो इनका बियाह करे से कौन फायदा? बड़कई जिज्जी तो सोचिन कि बढ़िया आराम मिल जाई, बड़का सोचिन आराम मिल जाई, जब बहुरी आई तो फिर कौन फायदा हमरी जिज्जी का होई? इनका तो फिर रोटी पानी वतने सब कुछ करे के परी, कुल काम। हमरे तो मन का नहीं भाई या रिश्ता। देख लियो भैया बाबू होरे, देखो इनका रिश्ता करके हम का करी बताओ? हम तो सोचन कि चलो रिश्ता होइ जाए तो थोड़ा हम रोटी पानी, चारा पानी का, गैया भैंसिन का, कटोही पिटहिन का थोड़ा साथे मिले दुई जनी करवा लेवा करबे, थोड़ा आराम मिली। तो कहती हमका कुछ होता नहीं ना, खाना बनावे नहीं आवत। अब मेन शुरुआत खाने से हुआ तो बताओ का करी इनका, इनका शकल लेके हम चटबे? अच्छा बिटिया बच्ची बताओ, तुमका खेती पाती कुछ करे आवत कि नहीं आवत? जी नहीं, हमारी बेटी को कोई खेती पाती नहीं करना आता है और ना खाना बनाना आता है। मेरी बेटी जिस घर में जाएगी वो जॉब करेगी बस। अरे भैया बाबू होरे, भेंगी न लागी जाए रहते कहिया। हमका तो हमार समधिनिया बढ़िया जवान जवान बढ़िया नीक लागत है, मगर ई ससुरी मेहरिया पंचायत करके कहूँ भेंगी न मारी दिए। अरे कौनो बात नहीं समधिन, हम सब सिखा लेबे धीरे धीरे। ऐका खेती पाती करे कौन जरूरत, रोटी पाना कौन जरूरत? अरे हमार मोटकानी है समधिनी, तुम ओइका चिंता ना करो, बस बिटिया खाली बियाह के तैयारी करो, बस हम सब कुल संभाल लेबे। बिटिया हमार जॉब करी जॉब, अब बढ़िया मोटकानी हमार घर के करी धंधा, सब संभाल लेई। अब झिनकू के बप्पा, हमरे मुंह से गारी ना निकरवाओ गारी, हमरे फिर यही में यहाँ गुस्सा आवत है। बियाह शादी करा जात, बहुरिया लावा जात कि सासन कहिया थोड़ा आराम मिले, तो तुम बतावत कि हमार मोटकनी सब कुछ कर लेई। यो नहीं हमका छोड़ो, यो नहीं हमार इज्जत कौनो नहीं समधियानियो में यहाँ। अब हमरे गुस्सा ना देवाओ। देखिए, जो भी बातें हों, आराम से नॉर्मल तरीके से बात कर लीजिए, इसमें गुस्सा होने वाली तो कोई बात ही नहीं है। बेटा डोली, तुम इस रिश्ते के लिए मना कर दो। मुझे तो ये रिश्ता गंवारों के यहाँ पसंद नहीं आ रहा बिल्कुल। वहाँ जाओगी तो तुम्हें खेती पाती सब कुछ करना पड़ेगा। जो जो काम यहाँ मैंने कभी करवाया नहीं तुमसे, खाना बनाना पड़ेगा, सारा काम करना पड़ेगा। मैं अच्छे घर में शादी करूंगी तुम्हारी, मान जाओ मेरी बात। लेकिन मम्मी जी, मैं झीनू जी से बहुत प्यार करती हूँ, मैं उसके बगैर नहीं रह सकती। मैं उसी से शादी करूंगी, चाहे मुझे फिर जो भी करना पड़े इनके घर में। सोच लो फिर एक बार, भुगतना तुम्हें ही पड़ेगा। बेटी डॉली, तुम क्या चाहती हो? तुम्हें ये रिश्ता क्या मंजूर है? जी पापा जी, मुझे ये रिश्ता बिल्कुल मंजूर है। मैं सब कुछ वो करूंगी जो यहाँ मैंने नहीं किया। मैं खेती भी करूंगी, सीखूंगी, खाना भी बनाना सीखूंगी, मैं सब कुछ सीखूंगी। हाँ, ये हुई ना बात हमारी बिटिया रानी की। अरे बहुरिया हो तो ऐसी। अब समधी जी, फिर यही बात का मुंह मीठा करो भाई। आंटी जी, मुझे झीनू जी से बहुत प्यार है, आपके लड़के से, और मैं अपने झीनू जी के लिए मैं कुछ भी कर सकती हूँ। मैं आपके घर में सारा काम भी करूंगी और खाना भी बनाना सीख लूंगी, खेती भी करूंगी, सब कुछ। प्लीज आंटी जी, प्लीज ये रिश्ता के लिए हाँ कर दीजिए। हाँ ठीक है, जौन जौन हम करवउबे फिर सब कुछ करे के परी। फिर कबो मना ना करे कि हम गेहूं नहीं काट पाए, धान नहीं काट पाए, बर्तन चौका ना करबे। का भैया बाबू होरे, सही बात कही ना भाई? करार बहिनन से कर लई। काहे कि आजकल की बिटिया पहले रिश्ता कर लेती, फिर बाद में कही हम तो धान नहीं काटेन अपने घर में कबो, हम तो अपने मायके में या नहीं करेन, हम ना करबे, या नहीं करेन, वा नहीं करेन, दुनिया भर की नौटंकी करती। तो ये ले भैया, पहले जौन रिश्ता में यहाँ काहे को पहले ना पक्की पोड़ी कर लई। नहीं आंटी जी, मैं कोई शिकायत का मौका नहीं दूंगी, प्लीज। मैं शादी करूंगी और अपने झीनू जी से ही शादी करूंगी। आप शादी की तैयारी करिए। चलो फिर दिन तारीख धर लिया जौन धरे को है भाई, यही बात पे यहाँ। आंटी जी, लेकिन मुझे 2-3 महीने का टाइम चाहिए सीखने के लिए सारा काम। अरे बिटिया रानी, 2-3 महीना का टाइम का करिहो? तुम बियाह के तैयारी करो, यह सब काम कुल घर मा हम अपने सिखा लेबे। का समधिन, सही बात कर रहे हैं ना? अरे जैसे तुम्हार बिटिया, आपके बिटिया, जैसे हमरी बिटिया, आज से हमार बिटिया हुई। चलो। जी समधी जी, लेकिन कभी शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए समधी जी। बस आपके ही भरोसे मैं अपनी बेटी दे रही हूँ। चलो भैया बाबू, टांका भिड़ गा, हमका तो हमार समधिन मिल गए जवान जवान, अब मजा आई बढ़िया समधियाने आवे जाए में। ठीक है समधी जी, फिर आपकी तरफ से मैं रिश्ता पक्का समझूं? समधी जी, बेटी को तो नहीं लाए अपने आप। अरे समधी जी, रिश्ता हमारी तरफ से पक्का, निश्चिंत। अरे बेटे का समधी जी, आप हमरे घरे अब देखे आओ, हम आपके घरे आए, अब आपका भी फर्ज बनता है भाई। जी ओके ओके, बिल्कुल आऊंगा। हाँ, हम भी तो आपके घर आएंगे, आपका घर द्वार देखेंगे, ऐसे थोड़ी ना हम रिश्ता पक्का कर लेंगे। अभी तो सिर्फ बातचीत हुई, अभी हम आपके घर आएंगे, घर द्वार देखेंगे, सब कुछ देखेंगे, उसके बाद रिश्ता पक्का करेंगे। लड़का करता क्या है, ये तो बता दो। लड़का कुछ नहीं करत, अबहिन वह कॉलेज पास करिस है, यही साथे आपकी बिटिया साथे पढ़त रहा कॉलेज में। और वही के बाद जौन है घर द्वार कहीं अपन खेती पाती संभरवावत, काम करवावत, अपन जूब ऊब लग जाई तो लगबे करी, नौकरी सुकरी कहूँ करी अपन, लेकिन आपके बिटिया के खाए पहने कौनो कमी न रहे, या हम जिम्मेदारी लेत हैं। ओके, ओके, लेकिन समधिन जी, आप इतना नाराज और गुस्से में क्यों रहती हैं? अरे समधिन जी, अरे हमारे बीबी का, मैडम जी का थोड़ा सा चेहरा ऐसे ही है ना, भरा भरा सा, तो थोड़ा लगता भी है कि गुस्से में। अरे गुस्से उस्से में नहीं है हमारी बीबी जी मोटकनी, बहुत खुश हैं, हैप्पी हैप्पी हैं। अच्छा बिटिया, कोई गाना वाना आवत हुए तो, गाना वाना तो आवत हुए तो सुना दियो, कोनो गाने सुना दियो। जी आंटी जी, गाना तो आता है एक छोटा सा। मेरी मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरी मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मैं तो छोड़ चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे। वाह बिटिया रानी, तुमसे खुश होइ गएन, बहुत बहुत आशीर्वाद। बहुत अच्छा गाना गाए तुम तो, सास के तारीफ इतनी ज्यादा कर दिया कि हम खुशी से फूले नहीं समाएन, उठे पे मजबूर होइ गएन। का करी भैया बाबू बहनी रे, इतना गाने बढ़िया गा दिस कि हमार दिल जीत लीस हमार बहुरिया। चलो, लास्ट में भाई मोटकनी हमार खुश तो सबकौ खुश। जय मोटकनी रानी की। Thank you mummy ji.